जेकै पिराय उहै जानै, दूसर केहू का जानै। तो सोचत रहा इतना दिन तक ले, पहले चला, चला बताए, पहले चला, चला, चला। अरे बाबा रे बाबा। अरे भैया। ज्यादा बोलबा ना, चाप देब, इहे जान लेहा। कल तक पूजा, अरे हम भूखी, अरे कल तक पूजा कर। कि दीदी भूखी रही है करवा चौथ, हमहू रहबै। अब का कहा, जौन जुग जमाना रहन पहिले के, एकदम जान ले दिल खुश होइ जाए। सब मनई एक दूसरे के जौन अटे समझे। अब तो जौन अटे छुट्टी नहीं न। पहिले ऐसे गाँव टीवी लाग जाए, पूरा गाँव इकट्ठा होइके देखे। अब तो जौन अटे एक एक ठी लइ ले यहाँ, केहू घर बेच के लइ लेता, आ केहू जौन अटे गहना गिटिया बेच के लइ लेता। एक ठी लइ लेंगे भैया मोरे, ओके का कहत हैं, मोबाइल। आ वही में जौन अटे दिन बे वही में जुटा है, ये जान ले कि उनका एको मिनट के जौन अटे जगह ना है ना। केहू के पास टाइम ही नहीं ना कि एक दूसरे से बतलाए ली। ये जान ले हिंचिक हिंचुआ मचा है। उनके पावे ओए काव लइके भाग ले, ओए पावे उनके काव लइके भाग ले। पहिले के जमाना रहन ऐसे, इतना प्रेम रहा है। संझा कहीं ऐसे बैठ जाई ऐसे चौतरा पे तो ऐसे बतलाई, ऐसे एक दूसरे का हाल चाल हो। अब तो जौन अटे पता ही नहीं चलत के के हाल चाल लेत, के के नहीं। जब वह घर में झगड़ा लड़ाई भय, तो वह जनात कि यहाँ इनके घर में मनई है, नहीं तो जान परे सांप सूंघ लिया, केहू घर में जनाबे नहीं करते, केहू आँख ना। हमरे घर में चार जने हैं, तीन जने, इनका सबका जौन अटे जब वह का सब जुग जमाना चला गवा। नहीं तो जौन जौन गाना रहन, जौन जौन बजाना रहन, अब तो ऐसे खाली चूं चूं ऐसे लगाए लेंगे। का जिनी का लगाए के, अकेले सुन लेंगे कतने गाना यार, बजाना यार। पहले गाना रहन है, याद आई हमको। अरे जेकै पिराए, अरे जेकै पिराए उहै जानै, दूसर केहू का जानै। आवाज ना रही पहले जैसे, नहीं गाय देत रहे ना, बिना माइके गा दी तीन तीन कोस के आदमी आ जात रहे तुरंत, फलाने वहाँ नाचा था। लेकिन अब वो जमाना चला गया। चल ठीक है, ये जान लिया कि या एक जने छोट बा यहाँ, इनके साउंड ही नहीं रच्चो। हाँ? का करता है? खटिया बैठा ही और का जौन अटे, गोहूँ पचोरत है का? बाबू तनी गुस्सात है। और गुस्सा वाला काम करत जा दुल्हन, तू सब कान का अपने मनई के नाई, तू सब बहुत तू रच रच बातें कच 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 नादे रहा तू सब। अरे बाबू, तो जहाँ घर में दो आदमी हैं, वहाँ थोड़ा बहुत तो होता ही जात रहता है। एमे काहे आप उतना गुस्सात हैं? आज त्योहार है, अब आज के दिन थोड़ा वो करे का है। नहीं, वो बतिया ठीक है, त्योहार आटे। अब हर एक दाई नहीं रहत रू, अब की कैसे मन विचार बनैलू? का करी बाबू, हमके चाय दी तो हमेशा हो जात रहत है रोज रोज के नाटक। अब आज त्योहार है, आज सब अपने पति की लंबी उम्र के लिए व्रत रखा थी, हमके सब रहत हैं, हम और रह ली। हाँ, वो तो हइये आटे। अब झगड़ा झंझट तो होते ही है, जहाँ आदमी है वहाँ कुछ न कुछ तो होते ही रहत है, का करी? हाँ। आदत है, वो वही रहे। हाँ, वही बतिया हम कही, देखा, हमार का मतलब या दुलाई, देखा, हम कही सबका तकलीफ नहीं न, जौन कुछ करा तो वह सारी जिंदगी करा। ई ना होए के चाहिए तो या चार मनई अटे डेराते रही थे कि कैसे ना होए, हमारे घर में कच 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 होत होए। चला ठीक है, मनावत यह है। कहाँ गए भैया रे? कतौ गए होई, पता नहीं कहाँ गए। हमके कुछ पैसा चाहत रहा बाबू। अब रहबे तब हमेशा रहबे, ई ना कि यही साल ही। अब हमेशा रहबे, शुरू करत ही तो हर साल रहबे। चला ठीक है। कुछ सामान वामान लावे के रहा बाबू, उनके कुछ पैसा वैसा मिल जाते तो जाए ले ले। का बताई, पैसा कौड़ी हमका बहुत जरूरत है। अबहीं अब पिलसन निकलवाए के अबे जान ला सवेरे से हम अउते आई। अब का दिया दुल्हन तो केतना चाही? अब चाही का बाबू, जौन जरूरी जरूरी सामान है उहे लेबे, ज्यादा कुछ ना लेबे। अब पहली बार रहे, थोड़ा खर्चा ज्यादा लागत है। अब वही हिसाब से हम आप जौन समझे दे दें, हम अपन एडजस्ट कर लेब। अब का बताई कितना चाहिए, मैं तो जितना, ये ऐसा त्योहार है, तोहरे जितना पैसा रहे उतना खर्चा हो जाए। देखा दुलहिन, हम खर्चा करे में बिल्कुल न डेराबे, लेकिन हमार बात गठिया आइलू खूब ढंग से। हाँ बाबू। ये आज के बाद घर में झगड़ा ना होए के चाही, ना दुलहिन जालू हमसे खराब क्यों ना होए। ठीक है बाबू, हम झगड़ा ना, हम तो खुदे सोची थी फालतू झगड़ा ना होए, शांत रही थी, लेकिन अब वो बात बढ़ावत रहते हैं, तो अगर ऐसी बात आए तो हम हट जाओ करबे, वो चाहे जौन बोली हम बोलबे नहीं करबे। हम तो कहित कि भैया जौन तिथि त्योहार है ढंग से मनावा, लेकिन लाइन लेंथ से रहा, घरे में बेइज्जती बुराई न होए, है ना? ले जा, कम से कम सुधर जाऊ, बस इतने समझा और जान ले दुलहिन कि माँ दिमाग खराब हो जात तोहार सबके ई कहानी देख के, है ना? ले, ले, 1500 रुपया ले, धरा, जा खरीद का। ठीक है बाबू। हाँ, अब आराम से रात जा घरे माय। ठीक है। डेरा जी, हम सब जौन करते तोरे सब भी ना। हाँ बाबू। जा, जा, ठीक जा। है, जाते ही बाबू, हाँ? हाँ, हाँ, जा। ठीक। कबो जिंदगी में नहीं रहत नहीं, अब की का जनी कौन सिस्टम लाग है, अब की का जनी कौन भूत सवार है, अब की लागत है घरो लिपाए। चल, ठीक है, अब जब सुधर गई, अब करत ही है तो अपन करे, हमका का हुआ है, हमका कौन सो में देखे का है, चार दिन जियत है, नहीं चल देब, सबे नहीं ताइए। एक जने यहाँ हमरे भाई करा, उनके साउंड ही नहीं रच्चो निकरत है, का बताई, उन्हें देख के महू जियत है, नहीं कबे निकर गयो तम। बूढ़ा रही बहुत पहले निकल ली, हम कहे जा। हमरा राजा जी के दिलवा टूट जाई। कहाँ का हो? ये दिलवा तोड़बो, कुछ आगे प्लान सोचे है? का बताई, जानती है दीदी, काल दुई तीन मुंगरी दिहे रहे एक जने का। का बहिनी, मारे के त हमहू बहुत मारे रहे, लेकिन हाँ। अब जाए जाओ, वो तो होत रहा था, लेकिन कुछ आगे का भा? ये बहाना कुछ बन जौन जाए, गहना गुरिया। हाँ, अच्छा बतावा, करवा चौथ है ना कल? हाँ, तुम्हें तो कहा था ही। भूखी रहबो फिर? और का, भूखी तो रही जाए, चला यही बहाने कम से कम भूखी रहे होए। हाँ। वो सोची कि हमरी ने भूखी रहती हैं, हाँ। पैसा कौड़ी मांगे हुए, हाँ। अपन गहना गुरिया कुछ बने, कपड़ा लत्ता बन जाए। अरे छोड़ा, हम जाए दे, हम भूखी उखी ना रहबै। अरे का बहनी, रहबो बतावत यहाँ। उनके तो झरुक ना दिखाती, हम भूखी रहबै। अरे हमहू का बहुत निक बाटे, देख जीव जरत रहत हमेशा, लेकिन अब यही बहाना कुछ मिल जाए, कुछ पाए बनवा लेबू, गहना गुरिया बनवा लेबू। देखत यह वैसे न कहाँ बने वाला है। सही कहत ये दीदी, यही बहाना तो मिल जाए बनवावे का। हम तो मोट के गले गतई खार बनवाऊ। पहले चला कुछ मिले, हम तो अबे ना बताउब, जैसे पैसा मिले वही हिसाब से अपन सोचत ही, अगर ज्यादा मिले दुइ ठे बनवा लेबै। चला पहले पैसे वैसे मांगा जाए, चला बाबू से मांगा जाए, वो उनके सबके तो निकले ना, बाबू से चला मांगी, चला पेंशन वेंशन पाए हैं ना। हाँ, कब पाए पेंशन? कल का? का जनी देखे लइके आए ना, चला मांगा जाए, पहले देखा का का मिलत है कितना। चला ठीक है, बाबू से मंगबे करब पैसा, पेंशन मिली है, दइहे है ये। हम तो मांग के लाई है, हम सोचे ना बताब, लेकिन बता देते, हम तो मांग के लाई, जा तू मांगा। का कहू, तोहका देहे हैं बाबू? का करी, हम कहे तोहका बताओ ना, लेकिन अब बता देते ही, बाबू से जिन कहू कि हम बताए हैं। अरे जब तोहका देहे तो हमका काहे ना देहे? चलते हमहू मांगी थी। हाँ, चला मांगा। हाँ, चला। कुछ यही बहाना में बन जाए ना। और का, चला, चलाओ, चली। जान ला कि पाँव एक ठे उचर गया है, सारे नीप लड़ा ता रातों दिन, मारन तोर के बाद है। चला ठीक है, चली बड़की खियत बताई। ये जान ले कुछ कहत ना बनता है। जो आटे गोबरी पानी लगाए तो दे। चला ठीक है। अरे राम। ये जान ले कि दुलहिन हो, ए दुलहिन। हाँ बाबू। केहू घरे के बाहरे निकरे नहीं रहते, सबको पता नहीं कहाँ से कहाँ रहते। का हो बाबू? तो का हम हेरत रहे हो, कइती करे बैठा रहे, हियाँ आके बैठा है। दुलहिन वारी के बैठा रहे, हाँ। संझा होत या इतना ससुर का एक मसा काटत है ना, हाँ। हमका ई बुखार पकड़ ले, मर जी जाबे। भले करे कइती चला आया। और उनका सबके धाय ना देखती नहीं, हम का करी? हाँ बाबू, कहत ही बाबू। हाँ। बड़की दीदी भूखी रही है करवा चौथ, हमहू रहबे। अब भाई देखा, अब भाई सबको रात आज जने जने उ बात ठीक आटे, लेकिन अब वह नहीं आता भूखी तो रात जाबे। हाँ। बाद में फिर वह झगड़ा लड़ाई करबे तो नीक ना लागत हमका। अरे नाही बाबू, ना करब झगड़ा उगड़ा। जब वो बड़की दीदी हरे रहत हियाँ तो हमहू रह लेबे। हाँ, एमे कौनो चीज के माख मलन ना होए। और बाकी जौन कुछ करती है ठीक है। हम तो कहती भाई, जौन चीज समझ में आए, ढंग से होए, कह पाऊ तो करू, ना जिन करू। नाही बाबू, करब। अब बड़की दीदी जब करत हियाँ, तो हमहू करब ना। चलो। भले झगड़ा होत रहत, का करी अब? हाँ, उ तो हइये यार, झगड़ा लड़ाई अपनी जगह पे है, लेकिन चार बर्तन आए तो खन्न कुन्न होए, लेकिन भाई अपने हिसाब से रहे के चाही। नाही बाबू, ठीक, सही बोलता है आप, हिसाब से रहबे करब। हाँ। कहत है बाबू। हाँ। पैसवा हो तो दई देते, जाए सामान वामान हमहू ले आ लेई। अब दुलहिन हम का बताई, केतना पैसा होए, केतना पैसा होए, ससुरन एक पैसा कमाए के नहीं, खाली आपन खर्चा नहीं झेल सकत है। हाँ, ई तो है बाबू, कमातेन कहाँ? कमात हैं, पता नहीं कहाँ जात, कहाँ नहीं जात है, सब मारत हैं, एकदम जिंदगी नरक कइ दे हैं। हाँ बाबू, कहते पैसो हो दई दे, हमहू समनवा ले आ ली, बड़की दीदी जात रहिन ही। ठीक है, ले जा, चली जा उन्हीं के साथे, और देखा झगड़ा लड़ाई केउ जिन करू। नहीं, झगड़ा ना करब बाबू। हाँ, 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 बस। झगड़ा हम ये चाहते हैं कि हमरे घर में जान ले लक्ष्मी बास ले। कुलच्छनी वाला काम अगर केहू करत गयो तो जान लो फिर भाई, हम केहू का एक चार आना न देब। नहीं बाबू, झगड़ा उगड़ा ना करब। हाँ, वो जान लो। केतना लागे दुलहिन? अरे बाबू, पैसा अबे शुरुआत में रहते तो पैसो तनी ज्यादा लागत है, अब दई दें अपने हिसाब से। दुलहिन। हाँ। आना लिया, लिया, 1500 रुपये तू लिया। ठीक है बाबू। हाँ। इतने में एडजस्ट कर लेबे, और का बताई। चला ठीक है, और ढंग से एकदम जो अटे रहा, जैसे घर एक परमान आटे। ठीक है। हाँ। ठीक है बाबू, जाते ही। ठीक है, जा, जा, सर सामान खरीदत जा। ठीक है। हम जब तक आई एको त्योहार ना तो सबके छोड़ब, लेकिन भाई जब ढंग से रहत जात हो। कहत ही, ए दुलहिन। हाँ बाबू। बड़कनी जनी कहाँ गई? अहाँ तब घर में। तनी भेजू। ठीक है। हाँ। दीदी। का? देखी आवत ऐसे। का बाटे? कहत ही, अब के त हम करवा चौथ भूखी रहबे। तू रहबू? हम कैसे रहबे? देखत तो हा। का भवा? अब हमें पैसो लागत है ना। अरे पैसो लागत है, बाबू के पेंशनिया आया, देखत ये हम लइके चली आए। अच्छा बाबू तोका देहेन का? और का जानती है, बड़की दीदी वो गए रही, उन्हों ले ली हैं। अच्छा। हाँ। अच्छा जाते हम बाबू से कहा दे, का पता बाबू देबे करे। देइहैं, हइये जब पेंशन आया देइहैं ना। हाँ, जाते हम बाबू से मांग हाँ, जा, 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 मांग ले। जवन आटे सब होई जाए, का करे का है? का बाबू? हाँ। कहते बाबू, तू आँखी करते हो का? नाहीं दुलहिन, का बा? बाबू कहते छोटको जने के पैसा देहा है, करवा चौथ भूखी है, हाँ? अब दुलहिन वो उनके कहत नहीं है, हमार मन आए अब की बाबू रहाई के, त हम कहे भाई रह ले भाई। बाबू हमारो मन है रहाई का। हाँ दुलहिन, उ बतिया ठीक आटे, लेकिन अब सबको वैसे लाइन से रहत, वैसे जान ले कि हम वैसे मोछा टाइट के जौने बाजार हाट में जाई से सीना ठोक के कह दी, लेकिन तोहार सबके पता नहीं कैसे पटबे नहीं करत, दू दू परानी तोहार सबके हम का कही। अब का बाबू, हम कमाबे नहीं करते उतना। हाँ, उ बतिया तो ठीक है आटे, लेकिन अब का कही, लिया भाई, जौन जेका दे है भाई, तोहूँ के दे देत है। हाँ बाबू, कुछ हमहू के दे दे पैसवा, फिर हमहू रह लिए। हाँ, दोनों जनी। हाँ, नहीं तो संझा हो गया, जा झट से सामान सबको जा खरीद आवा। हाँ बाबू, जात है, खरीद के ले आउबे। हाँ, वह बात ये है ना, लिया तू धरा, लिया, 1500 उनका दे रहे, 1500 तू ले, लिया। नहीं बाबू, न और देखावत रहिन ही। अब दुलहिन देखा, अबे ढेर खर्चा है, अब कैसे कैसे एडजस्ट करा। नहीं बाबू, उन कहत रहे हमका बाबू 2500 रुपया दे हैं भाई, इतने में ना हो पाए बाबू। दुलहिन के तो काऊ जी ले, अब तो काऊ देत ही अब। ए दुलहिन ढेर काम आए। अना ले, ये ले, 100 ले और ले। अरे बाबू, 100 रुपया। तो दुलहिन हो हमका ढेर काम आए। ले अब भाई, कम से कम सुधर जात या सबको। अना ले धरा, 500 और धरा, ले। हाँ, चलो, अब जा। ठीक है बाबू। जा झूम के मनावत जा, जौन होई देखा जाए। हाँ बाबू। जाए केकरे बिना हम कमाते आई। जौन अटे सब खुश रहे सब बस। चला हो। ए, सुनता है आकाश? हाँ। अरे यार, हमार पैसो यार अरझा लेन ठेकेदार। का? 100 रुपया हो दे यार। अरे यार, का बात करा, हमरे पास 1 रुपया ना है यार, जाना 50 रुपये कम से कम दे देता यार, हमहू काम है। अरे यार, हम आपन मजबूरी बतावत है यार, तू मतलब आपन मजबूरी सुनावे लगे। अरे यार भैया, और पहले मांगे होता दे देता, अब हमरे पास पैसवा ना आया, हमारा पेमेंट ये थोड़ा अटक गया है ना। चला अब ठीक है, चला। हाँ, चला। जाने भैया, चिंता ना करा, अगले महीने में तोका बहुत मतलब पेमेंट आ जाए, पैसा अच्छा खासा दे दिए। चला अब कौनो बात नहीं, अब तो जौन हो गया, हाँ। हो गया बा। आई गया? हाँ, आई गए। कहत है, रस्तो में कसो मिल गए रहन है, और कहत रहन पैसा वैसा हो दे दे। अरे, हमका पैसा चाहे, समझा? अरे, तू टेंशन नहीं ला, पैसा लेके आए। सही? एक जान लो, केउ जाने ना पावे, हैं? अरे वाह, तो बहुत अच्छा है। और जानता है, तोरे खातिर व्रत रखब। अच्छा? हाँ, करवा चौथ के। अच्छी बात यह है, रखा। और नहीं लेना? और नहीं, बस ये इतना मिला है। एका जान लू, एका न भौजी जान पावे, और न का बोलत ही, जौन दुल्हनिया है, वो न जाने पावे। अरे तो छोड़ा, केउ न जाने पाए, और लिहो तो और दे। और नहीं है, एक काम करू, भैया ना जान पावे। अरे केहू न जान पाए। वाओ, आज तो बहुत अच्छा काम करे है। ऐसे रोज रोज कमाए के लाओ करत, फिर काहे झगड़ा हो? काहे रोज रोज तोसी हम ओकरी? ठीक है, कौनो बात नहीं है, एका जान लू, बड़का भैया ना जान पावे। ठीक है, केहू ना जान पाए, लेकिन ऐसे रोज कमा के लेके ओकरे दे ओकरा, ठीक है? कौनो दिक्कत ना लू, पैसा कमी ना करब। हाँ। एका जान ला, रोजे त कमाए के आई था, सब तुहिन के दी था, जान तू बाबू हर केउ जान नहीं पाउते। बाबू से मांगे ही, एका बताओ ना बाबू के। ठीक है, बाबू से मांगे रहा, और जौन मिला करे ले लेवा करा। हाँ, मांगी तो ले थी। अब बाबू केकर बेरे कमाता है? हाँ। जब बेटवे पतोह ना ऐश करिहैं तो केकर बेरे कमाता है? अरे जानता है, बाबू आज सबके देहिन पैसवा, हमसे भी जाए जे मांगे ही। फिर एका रख लू चुप्पे से। हाँ, एका हम रखे ना, एका थोड़ो बाबू के बतौबे। ठीक है। हाँ। फिर ठीक है, हाँ? जाते हैं। और सुना पहले, और शाम के अच्छे से नहाए धोए के और कायदे से रहा और एकदम फ्रेश रहा। और ठीक बाटे, व्रत रहा, काहे करवा चौथ के व्रत करते ही ओमे पूजा करे के पड़े, ठीक बाटे? ई ना कि वैसे गंदा मंदा बना रही, एकदम फ्रेश रहा, अच्छे से रहा। पूजवा हमरे हो का? हाँ, तोहरे पूजवा होए। ठीक है, हम जाते हैं एकदम। है, जा। अरे सुनत यहाँ हो? हाँ, बतावा। तै बहरवा आवा। आई गया कमाई के? कुछ ले आए है तोहरे खातिर, देखबू तो ले। कितना है? अरे कितना है, 1500 रुपया है, 1600। कल से कमाई है पैसवा? कल से कमाए का, आज कमुआ बराबर ना चला, आज पहले छुट्टी होई है ना। चला ठीक है, इतना पैसा मिला है तो ठीक है। सुना, सुना। हाँ। भाई करा पैसा मांगत रहे, हम तुरंत जान ला कह दीन। हम कहे पैसा 1 रुपये ना आए बा हमरे पास। अच्छा, उनके कमात ही ओकरे बाद। बहुत अच्छा करे, अच्छा करे। नहीं देहे उनका। हम खुदे उल्टा दा 100 रुपये, मतलब 50 मांग लीन। हाँ। तुरंते मना करेन। हाँ, मना करिए, ये वो सब कहाँ देत ही? हाँ, सोचा दिन कि चूतिए है ये, पागल है ये। और सुना, हाँ। बाबू को ना पता चले पावे, बाबू को ना पता चले कि हम पैसा कमाई थी। अरे चुप रहा, बाबू कैसे पता चले पाए? हम बताउब तब पता पइहैं ना हो। हाँ, अब बाबू से कुछ पैसा वैसा ऐंठे जावा करा। अरे हाँ, वो बात ये कहत है, ए, सुना हो, बहरो आवा। हाँ, बतावा। कहत ही, आज हम तोहरे बरे भूखे ही करवा चौथ। का हो बरत? अरे का जरूरत क्या फालतू में परेशान हो, इतना पैसा खर्चा कराई क्या? अरे चुप रहा, यही बहाने कुछ बनाव ना लेबे हम, जानता है भाई, गोड़े हाथे कुछ है नहीं हमरे। गोड़े हाथे फालतू पैसा ना खर्चा करा करा। काहे में खर्चा ना, खर्चा होत का भवा, कम से कम तोहरे बरे भूखी तो ही हम। अच्छा, हमरे बिना भूखी है? हाँ। ये एकदम जान ला, एकदम तब ठीक है, एक नंबर काम करी। हाँ, आज के बाद से तोरे ऊपर हाथ ना उठावे का सोच ले। नहीं, नहीं, एक काम करू। हाँ। आज के बाद ना, एकदम कायदे का बहिने तोड़ दा, का जरूरत क्या है, आज के बाद ना उठाऊ। अरे नाही, कहा थे ना मारब ना। जब देखा सवेरे के पहर उठते मान मुहारे की धड़ाक धड़ाक भेज जात हूँ, बतावत क्या ना मारब। अरे का करी, अब ना मारी तोहार दिमागो तो ना काम करत। दिमगवा का जरूरी है, प्यार समझाओ, तू मार के समझावत हूँ। अरे चला जाए दा, कहते शाम के खूब निक के तैयार हो जाए, हाँ? निक के तैयार रह, मारबो उरबो ना भैया ना आए तो। अरे ना मारब, अब अपने भैया हरे से अच्छा दिखाए चाहिए। हाँ, हाँ, एकदम सब अच्छा रहे। हाँ। चला ठीक है। चला ठीक है ना। आवा। देखी घर में का होत है आज, बहुत दिमाग खराब है घरों से। ये सब एकदम घर में किच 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 मचाए रहत हैं। का होत है, हमेशा बर्तन में धोवा जाए? अब बर्तन जूठ है, धोई ना। चला ठीक है, धोई लिया। हम कहत ही, ई घर में जौन हमेशा किच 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 होत रहत है, एका थोड़ा घर में सबका समझाए दिए कि लड़ाई झगड़ा ना करें, सब शांति से रहें। चला ठीक है, अब लड़ाई ना होए, तोका के सरप्राइज देते हैं। का है? आज हम करवा चौथ भूखी है। करवा चौथ? तो का होत ओसे? लंबी उम्र खातिर। के का? तोहार। हमार? हाँ। आई जो रोज छोट करत रहत हूँ। अरे पागल भैया तू, अब जौन पहले होत रहा, होत रहा, अब ना होए। और का, मार मार के मारे आधा एकदम कम कइ दिया हमका। अब जरा लंबी उम्र खातिर हम बरत आई तो कैसे जो ना तो कम आ रहा है। नाही देखत या मार दे एकदम दुबराएगा बाटिन, बतावत या कि बरत रखे है। नाही, अब ना मारब, कहत है। हाँ। संझा खूब अच्छा जो है तैयार हो जाए, हाँ? का फिर मरबू का? नाही मारब ना, तोका मारे खातिर, लंबी उम्र खातिर जो ना बरत आई हम। अबकी मरबू हमार पेट छोड़ दे, जौन ओहि दिन मार दे रहू। नहीं, अब ना मारब। अच्छा, हमार बात सुना, देखा, अबकी कमाई धमाई भय ना, लेकिन ले, कुछ पैसा वैसा रख लिया। कितना है? अरे, अब जौन है, मैं देख लिया, है 2-3 हजार, यह ले रख लिया। अबकी काम धंधा जनती नहीं है, एकदम डाउन चलता है। और हाँ, काल वाली दिहड़िया है कि नहीं हमें? अरे, अब काल वाली मिले, बिहान मिले, जौन है, अहाँ नाही, मालिक चला गा बाटे। तो हम कहत ही, देखू छोटकन कहाँ गए? उहे होइया, छोटकऊ बड़कऊ उहे होइया। हाँ, केहू जान ना पावे कि पैसा देहे बाटेन, ठीक है? चला ठीक है। हाँ। बाबू हमका देहे न 2600 रुपया। दे रहे, केहू से बताओ तो ना है? नाही, केहू से बताए नहीं। चला ठीक है, बाबू के ना पता लागे पाए कि जो ना हम तुका पैसा दे ही। ठीक है। हाँ, नहीं जान जइहे तो हमार मार मार गोदा पीठ लाल कर दइहे वे। नहीं ना। बहुत गुस्सैल है बाबू ना। हाँ, गुस्सैल तो है। हाँ। लेकिन संझा के तैयार हो जाए अच्छे से। चला ठीक है, तैयार हो जाबे हम। हाँ। चला ठीक है, हम चलते हैं, तैयार हो जाए तो। ये जान ला दिन भे घूमत रही है, पता नहीं कहाँ चला जाइए। अब निकर गया सब सर सामान खरीदे, देखा कब आवत ही कब नहीं। कौनिक जात यहाँ, कौनिक नहीं, पता नहीं पाई तम। का बरबराता बाबू? ये कहत ही, कहाँ रहत है दिना में हो तू सब? अरे, वही खेतवा करिए रहे। खेतवा करिए रहता है, काम धंधा कतो ना करे जाता का? कहाँ जाई बाबू, जान दहा, मेहरारू इतनी नीक मिली है, छोड़ के चला जाई? हाँ, अरे भाई, अगर ये सोचे होइत तोरे माई के हम लके होइत ना, तो जौन घर दुआर बना है ना, ना बनत। मेहरारू के मोह खो जाए तो का बेटवाई का लिख लिया तू। अरे बाबू, तो बनाए केकरे बरे, हमरेन बरे तो बनाए हैं। आ जौन रोज देत या चार बेर, ओका? बाबू मारत भले, रतिये में बहुत मयात। अरे, उ तो हम जानता ही, खूब मयात यहाँ। जा उनका सबका बुला लाओ, बताई। तो आज सबके मत भ्रष्ट भया, अब हम समझा दी सबका आज पहली बारी। बुला लाओ जा। ठीक है बाबू, जाते। हाँ, का जिनी का, मेहरारू के बहुत बड़ा मैगर बा। हमसे ज्यादा प्रेम करे वाला है तू। तोरे माई के हम जितना मयानी, क्यों ना मयानो? ससुर के नाती, मेर गुलाम। जो ना ते। का भा बाबू, कहे बुलावा? का हो बाबू, बुलाया का? हाँ, ये कहत ही हम। हाँ। ई बतावा हमका। हाँ बाबू। रात कहीं की चाहे तो आज तीनों जने खत्म होए कि नहीं, हमका ई बता दे। का भा बाबू? ई रात कहीं जैसे हम पहुड़े लेटे जैसे कुछ कुछ करे लागत तू सब। ई बतावा तो आज सबके जब पटत ना हो तो का छोड़ी छोड़वा करवा दी? नहीं बाबू, ऐसा ना है बाटे। बाबू, वो कुछ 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 जौन होत, वैसे बात बात होत रहत है। ई बतावा, तू सब कुछ कमात धमाबे, खाली घूमत जाबे? नहीं। दिना कहाँ रहत तू सब हो? दिना भाई बाबू कमाए थे तो। कमात होबे का जनी, कबो 4 आना हाथे में दई दे जान जाई तो का सबको हम 4 आना हाथे में दई दे जानी। बाबू, बेन चीज का बा ना, इन्हें बिचवा बहुत तबीयत हमार तई खराब रहत है, बहरवा जाए काम हम ना करीत। हाँ, वो तो ठीक है। 1 रुपये जान ला कमाई होत ना है, कहाँ देई आपका? जहाँ कर रहे बाबू ना कमवा, ठेकेदरवा भाग गवा, पैसवा ना दे। भाग जावे करे तो आ सब काई कौन है? हमरे जमाना में जब काम करत रहे, चाहे जौन ठेकेदार होए, जे पैसा ना देते, पकड़ के नोटा बहा दी पहले उनका। हम कही, एक जने हमार पैसा ना दे, तोका दिखा देती। कलकत्ता में रहे, मशीन मिल चलत रहे, जैसे कहेन कि तोका पैसा ना दे, तुरंत नोटा पकड़ के कोई मशीन में लगा दे। हम कहे, पैसा ना देबा तो आज जान ले लेबा। के के बाबू आपन लगा दे, हाँ? दाई, ठेकेदरवा का। का बाबू, मतलब, रवानीदार। ई जान ले कि वो समय जानता तो का बता दी। जैसे तू सब जवानी बिलारे सा ना, हम शेरे जिया, ई जिंदगी जियब। अरे बाबू, हमहू सब शेरे अही। कुछ नहीं बेटवा, निकल गया बिलार सब। का तई, हमका ले चला वो घर में तो, नहीं के ले चला तो बताई। चला बाबू। चला। हाँ। चला। दुल्हन अरे कहो गया सामान खरीदे, आज भूखी है। हाँ, सुने तो रहन, कहत तो रही, चला देखी। सबको सुधर गया, तू सब सुधर गया, अब झगड़ा लड़ाई ना होए। सुधर जा बाबू। हाँ, चला आवा। बिल्कुल, बिल्कुल। आवा। चला ठीक है, यही बहाना जौन है सब चीज मिल के बताओ, सोने के मंगलसूत्र देवाए देन, पहलो देवाए देन। अब चला नौका रख देते, पुरनका पहन के काम कर लेते ही, आपन मना लेते करवा चौथ। चला ठीक है, यही बहाना तो कम से कम मामा से तो पायल बनवा दे, लेकिन जाए जाए भूख, सोचता हाँ भूखी खाए पिए एकदम मस्त ही, ये चली पूरा करी, ओकरे बाद बताई। चलिए, कुछ ना खातिर आज कहली इनका देखावे खातिर, बाकी बहुत मन ना रहा, लेकिन अब अगर व्रत ना रहे तो कुछ मिलबो न करते, कम से कम इनका तसल्ली तो। ना भैया, आज बात जान ला, अपना सबके एकदम जान ला, मार ना खाब जान ला। हाँ, जाना आपस का, अब आज के बाद उम्र बढ़ गया है। अरे, सब एकदम सुधर गए, एकदम जान ला। हाँ, एकदम सुधर गए, जान ला। देखा था कितना बढ़िया से बात करती हैं। कहा दे भैया रे। हाँ। हमका मनावे दे, फिर आप लोग आइए, फिर मनाए लेंगे। हाँ, चला हो, आप लोग नीचे चले। चला जा भाई, आ जाए, 2 मिनट काम है यहाँ। हाँ, जल्दी जल्दी मना ला, नीचे चला। हाँ, हाँ, चला ठीक है। वो सब मनाए लेन, कब तू मनाबू? कब से हम यहाँ खड़े होके लखत है तोहर पतोह है, तोका कह रहे जल्दी चला, तू और आज लेट कर दिया। जल्दी तो आए ही। हाँ, चला, खड़ा हो। ई नदी गड़ौना काजनी कहाँ रह गवा? एकरे ताई हम भूखी है, लेकिन जौन काजनी कहाँ बा? इतनी देर से लखत है हम यहाँ। ई नाहीं सोचत है खाना खाए के है, सुबेरे खाए है। ई नाहीं जल्दी आ जौन खाई फिर दोबारा खाना। काजनी कहाँ रह गवा? का है बर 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 करे यहाँ? कहाँ रहे, इतनी देर से लखत ही? अरे निचवे रहेन, हम कहेन सबही अपन मना लेत फिर हम जाई। हाँ, अपना चार दाँव चापे ना है। अरे चला ठीक है, ले जल्दी। चला आगे खड़ा हो पहले। अरे राम हो, अरे ई का कर दिया? अरे चिल्ला, कल तक पूजा, अरे कल तक पूजा करत रहू, आज का कर दिया? आवाज ना निकले को चोर। अच्छा ठीक है। हाँ, आवाज निकले, बाबू ही सोवत हैं। बाबू सोवत हैं। तोहरे बरे हम भूखी रहबे, बतावा। तोहरे बरे हम भूखी रहबे। कौनो कामे पर हम भूखी, तोहरे बरे हम भूखी रहबे, बतावा। कल तक से पूजा करत रहू। आवाज ना निकले को चोर। चुप्पे बैठा, बैठा। बैठ जाते। तोहरे बरे हम पूजा करबे, हाँ? बोला। बहुत नीका तोहरे बरे पूजा करबे हम। ऐसा जो नहीं पता नहीं का करती हैं, घर में निकल नहीं पावती हैं। कल तक तो एकदम बढ़िया कहू। आवाज ना निकले को चोर। कहू सुधर। अरे ठीक है, नहीं। हाँ, एको चूरा आवाज ना निकले। हाँ, तो अरे, अरे, बंद कर। कितना मारी है। फिर चिल्लाने तू। का करती है तू सब दुनिया भर ना निकल पावती है? अरे बाप रे बाप। अरे भैया। ज्यादा बोलबे ना, चाप देब है, जान ले। हम ना बोलब। तोरा धुलाई होती है का भैया? अरे दुल्हन, मुँह ढाँक ले तू। बच्ची तोका आज बताई थी। बहुत तो सोचत रहा इतना दिन तक ले हम। पहले चला, चला बताई, पहले चला, चला, चला। बोले जिन को आवाज ना निकले चाहे, बोले जिन, सीधा बैठ। अब आवाज नहीं निकली को, चुपचाप से बैठा रहे, निकले, बता एकदम शांत रहे, यो जान ले। हाँ, चुप्पे ऐसे लाइन लगा, तीन मिनट लाइन लगा, बैठा, सीधा बैठा। का भैया, तोरा धुलाई होई गए, ना धुलाई होई गए। आवाज नहीं निकली, क्यों जो निकले? बाबू जंगी थे, समझ जा। दीदी। हाँ। 100 नंबर पे फोन करो। अरे, उनका करे ही पुलिस वाले के, 100 नंबर वाले आवत हाँ, तबे तो उनका सबके फिर बकायदे आवत हाँ बहुत जल्दी। बहुत अच्छा कर। हाँ। चला, बहुत अच्छा कर जो ना फोन कर दे रहो। उनके सबके सोचन का आज हमार पूजा है, ते कुछ कही नहीं सबे। और का? ज्यादा एकदम रोज रोज नाटक हो गया है। आवाज नहीं निकले बिल्कुल, एकदम शांत रह जा। एको जने का आवाज नहीं निकले चाहिए। बहुत इतना दिन से बहुत उकरत रहा ना, अब बोलो। अरे! फिर आवाज निकली। आवाज निकले, आवाज। अगर बाबू जागे ना तो जान ले। बाबू का आवाज तो सुना चाहे, बाबू अगर जागे जान ले, फिर एकदम सबको मर्डर ही हो जाएगा, समझ ले। हाँ। हम कत्ल कर देब, यो जान ले। हाँ। तू बहुत ज्यादा आवाज कुछ नहीं करे ना। बैठे रह जा। बाबू पता है, कुछ नहीं, आवाज ना निकले, बता। आवाज बिल्कुल नहीं निकले। हाँ भाई। हाँ? बाबू जानता है? हाँ। हम सब यहाँ करवा चौथ मनावत ही, सारा दिन व्रत रहत ही, भूखी पियासी मरत ही, ऐ सब ने दारू पी पी I यहाँ। दारू। बाबू। हाँ बाबू, दारू पी आई। बोलो तो, बोलो तो, ऐसे मार मुँह लाल हो जाए। बहुत ज्यादा पे रहे हैं। ये। ए बाबू, ये सीधे देख, देख तो। काम धाम नहीं करेगी, हट। बाबू, ये सब सीधे फंसावत यहाँ, एक बूंद दारू जने बोले जे जा। पूरी रात बीत गया, मार, हट, कौन है बोले? पुलिस को बुलाए हैं, पुलिस को बुलाए हैं, दारू पी के आए हैं, ऊपर से पुलिस को बुलाए हैं। बुलाए हैं तो भाई, नहीं तब को हाँ, हाँ बाबू। हाँ बाबू। ये भौजी का है, झूठवा बोलती है। आवाज ना निकले, उनको बहुत मारा, बता दे। मार दे एकदम, दिमाग खराब कर दे तू तब। पी खाई के। त्योहार एक दिन निकल जाए रे, हैं? नाही बाबू, ना पिए है। तू सब कैसे झाड़ू बारी लेकर चले आ? किसने फोन किया था मेरे पास? आए? किया थे। हमरे मैं आपको पूछता हूँ, किसने फोन किया था मेरे पास? अरे, हमहिन करे रहे, हमरे घर से फोन करे रहा। पुलिस आई है यार। क्या हुआ, क्या मैटर है यहाँ पर? अरे साहब, हम सुबह हियाँ व्रत ही और करवा चौथ के, और सुबह दारू पी के आई है, हियाँ मारत पीटत है हमका सबके। साहब, हम कुछ ना करे साहब। दारू पी के तुम लोग जेल जाओगे, चलो यहाँ से। साहब, हम कुछ ना करे सही में साहब। जाए ससुरन जवन जाता, जाए। हमका का बा? देख लो बाबू, इनके सब खातिर इतना भूखी रहे, व्रत रखे रहे, लेकिन इनके सबके समझ में ना आवत। हाँ, वो तो आई है। सबेरे से बिना पानी पिए वैसे रहे, तबो देखा था बाबू, पी पी आए हैं संझा। पी पी आए के हियाँ मारे पीटे चालू कर देहन। एक चीज का आप दुल्हन, का बाबू? अब देखा, ज्यादा कुछ बोलब ना। देखा, जब हमार सोवे के उमर रहा दुल्हन ना, त हम सोए। अब हम जानती है, कम से कम हमारे 95 साल उमर है। हाँ बाबू, हुए। हम सोवत ना न जागत है, जौन तू सब करती है, हम देखत है। जब तू सब अपने पतिन के नाई बाऊ, त ई करवा चौथ रखे के न चाहिए। जब मरइन गरियावे का है, स्वार्थी ना, तो कौन जरूरत है पूजा पाठ करे के? अब गा जाऊ छोड़वाऊ, अब जाब न जिंदगी में, अब ई जान लो। बाबू, गलती होइ गई बाबू, अब हम सबे गलती होइ गई, माफ कर दें अब। एक बार बाबू माफ कर दें, अब हम सबे दोबारा ऐसे ना करबे, उनका मार पीटब ना हम सबे। हम सब जाब लिया आए उनका। देखा दुल्हन, बता दीजिए, मनई कदर नहीं करी, अगर मनई आए तो घर आए, दुकान आए, बाजार आए, मकान आए, सब कुछ आए। अगर मनई अगर नहीं आए तो जान ले औरत की जिंदगी एकदम बर्बाद हो जाए। बाबू, हम गोड़ छुई के जाओ ना, माफी मांगते बाबू। हाँ बाबू, हम छुअत ही, अब ना ऐसन होए। चला ठीक है दुल्हन, उनका सबका हम सवेरे छोड़वा लेब, लेकिन अगर एक अगर सीख लो, ठीक है, बाप समझू तो हम सब कहानी जानता है, नहीं तो जा जौन करे को करत जा। नहीं बाबू, अब ऐसी गलती ना होए। हाँ बाबू, ना होए अब ऐसे। चला ठीक है, कौनो बात नहीं ना, जा हम सवेरे उनका छोड़वा देबै। ठीक है बाबू। जा, लेकिन अगर दोबारा गलती करू दुल्हन, तू सब जानू। नहीं बाबू, ना होए। जा, जौन करू ठीक है। जिंदगी में तिथि त्योहार हुए रहा है, अगर एकर मतलब अगर समझता पूजा पाठ आए तो मनसेधू का अगर जैसे मानत जानत रहा वैसे माना, नरम गरम निभावा, और नहीं तो अगर मारे का है, काटे का है, दौलत के लिए, पैसा के लिए, गहना गेठी के लिए अगर तू सब भैया भूखी रहती है तो ये सब भैया न चाहे, हमरे तरफ से ही खिलाफ आए। रहा तो ढंग से रहा, और कुछ ना कहा। बस ये चलता ही 12 बजे तक रात दूसरे के दुआरे सो, इनके सबके दुआरे सो ना। चला, यो जान लिया। नमस्कार दोस्तों, हम सोनू दादा भैया कॉमेडी अपने टीम के तरफ से भैया आप लोग के भैया हाथ जोड़ के एकदम स्वागत करते ही। और जौन भी भैया वीडियो बनाई भैया करवा चौथ के ऊपर, आप लोग के वीडियो कैसे लाग भैया, आप लोग कमेंट के माध्यम से जरूर बताइए। और ज़्यादा से ज़्यादा भैया हमारा वीडियो शेयर करें और चैनल के सब्सक्राइब करें। अब भैया वीडियो बनावत बनावत भैया बहुत ज़्यादा अंधियार हो चुका बाटे। वीडियो में जौन कुछ भी कमी होए भैया ओको माफ़ करिए। सिर्फ ई वीडियो सिर्फ बनाए सिर्फ आपके हंसावे के लिए भैया। आई वीडियो का हमारा मतलब नहीं है कि केहू को तकलीफ पहुँचे या केहू का चीज़ है, सिर्फ आप लोग का हंसावे बिना। जय हिंद।